अच्छा। जा दे आवा। ठीक है। कितना बा? 320 रुपया। समझ गया। जौन वीडियो वाला रानी दीदी, जानत है? हाँ, हाँ। जौन वीडियो न बनावत हिन? हाँ। कॉमेडिया? हाँ। ठीक है। जल्दी दे के आया। ये साला कर क्या रहा है यहाँ पे? भाभी। हाँ भैया, का है? कुछ काम है, तनी आवा इधर। अच्छा। चला बैठा खटी। ठीक है। अरे, वो का कहत रहन, जौन है, हमरे मेहररुआ कुछ पैसा लेहे रही आपसे उधार। हाँ, लेहत रहीन पैसा, का हुआ? अरे, उहे दे खातिर भेजिन ही। अच्छा। अरे राजू, तुहू, अरे ले रहीन, बाद में देबे करतीन का, एकदम हाल ये बड़ी अच्छी बात कही आप। तुहू पैसा चक्कर में। और बताओ, का हाल चाल है घरे के? सब ठीक है भाभी, बढ़िया है। सब ठीक है? और सब भले? अच्छा बेटा, आज तो भौजी से बताओ। सब ठीक ठाक है। वही अम्मी की तबीयत खराब है, दवाई वाली आई है, ठीक ठाक है सब। एका भगवती गाड़ा 2 घंटा होई गई भेजे, अभी तक देखा ना पड़ा। भगवती गाड़ा जहाँ देखा तो मेहरारू हुआँ लार चुआवा लगा था। भौजी, वो भैया बतलात हैं। एका भगवती गाड़ी के पैसा दे चला आया, वो छिनराई करता। अरे मम्मी रे, बाप रे। कुछ ना दीदी, इनका 2 घंटा पहले भेजे रहे ना, पैसा दे चला आवा, ये नहीं बतलात है। अच्छा। ये बहिनी आ रहे हैं, पतियात रहे हैं, महाराज जी। अच्छा। समझाए जा। ठीक है। एमा हमार कौनो गलती ना है, हमका पैसा दियो, हम पैसा देत रहे, हमका बतलाए, हम ही बैठ के बतलाए लागे। हाँ। ठीक है दीदी, जाते हैं का? हाँ, जा। हो गया बेटे। नंबर वन।